महारानी जी के, महटराइन बने बैठी हैं। उठी नाहीं कि सबेरहिन किताब कापी उठाए लिहिन कि तौने हमें काम ना करे के पड़े। आराम से उठ के बैठ के किताब लइके बैठ जाए, इहे पढ़े और हम चली घर का सारा काम करी। नौकरानी समझ लिहे हैं हमका। हे बिट्टी हे। हाँ भाभी, का बा? आवा, मने तुहे ना जनाए पड़त बा, तनी जो ठंडी परत बा, ई ठंडी में अकेले मांजी धोई बनाई खवाई, तू ना कुछ कराई सकती हो? चल के सब्जी उब्जी कटाई लिया, बर्तन वर्तन मजाई लिया, तब आई के पढ़ के हुआँ मट्टराइन बना, कलटराइन बना। भाई, एक्के महीना बाद हमार बोर्ड के पेपर हुए वाला बाटे, अगर ना पढ़ब, यही चूल्हे चौका में रह जाब, तो फिर जिंदगी में कुछ कई ना पाउब। पढ़िन के कवन तीर मार लेबू, कौन बड़की मास्टराइन कलेक्टराइन बन जाबू? करे के बा इहे चूल्हवा चौकवा, काछे के बा गोबरे, बहुत उ ना बन जाबू पढ़ के। कौनो जरूरी त नाहीं ना भाभी कि पढ़ के खाली गोबरे काछे मनई। जब अच्छे से पढ़े लिखे कुछ काबिल बने तब ना कुछ कइ पाए। बहुत जाने का देखेन, पढ़ पढ़ डिग्री लइ ले, मास्टराई पढ़ पढ़, आ कुल पढ़ पढ़ बैठा हैं, सबका नौकरी लाग गए, तोहरे बाकी बाय। अरे तो उ तो अपन अपन तकदीर हुआ थे, ओकर बात अलग बाटे, लेकिन का मनई प्रयास न करे? प्रयास फरियास करी बाद में, पहले चल के टहल करावा, समझू कि नाहीं? हमहिन अकेले उ नाहीं भए है नौकरानी, हमरे गर्ज नाहीं ना, हमहिन कुल घरन का चलब बनाउब, खाउब, मांजब, धोउब। झाड़ू लगावे लायक ना हो कि झाड़ू लगवाई ली, ना बर्तन मंजवाई ली, ना सब्जी कटाई ली। आई के चल के सब्जी कटाई दिया, मसाला पीस दिया, आटा सान दिया, अब हम बनाउब। देखा भाभी, एक महीना हमार पेपर बा, जब तक हमार पेपर ना हो जाए तब तक हम कुछ करब वरब ना। अपन ही धीरे धीरे मजे मजे अच्छे से करा, और जब हमार पेपर वेपर खतम हो जाए तब हम कुछ कराउब। खाबो ना किहियो एक महीना, ऐसे रहियो, ऐसे पढ़ियो। तो कहो भाभी, ना खाबे तो दिमकवा हमार कैसे काम करे, कैसे हम पढ़बे? का होई गवा, का बा, दोनों जनी गोहर लगाए हो, दुआर वाले सुनात बा। देखत है माई, हमार बोर्ड परीक्षा नगचान बाटे, एक महीना पेपर बा, फरवरी में पेपर शुरू हो जाए, वही मारा हम मेहनत कइके पढ़ाई करत है। तो भौजी कहत हन कि चला घर के टहल करावा, चला बर्तन मंजावा, झाड़ू लगवावा, सब्जी उब्जी कटावा। अब घरे काम में हम लाग जा माई, तो हम कहाँ से हम पढ़ाई कर पाउब आपन? फिर फेल ना हो जाबे, अच्छा नंबर I पाए हमार। अब आजकल जेकर अच्छा नंबर ना आवत, ओकर कौनो वैल्यू रहत ना। कहूँ जब कौनो काम लागे, तो ज्यादा नंबर देखत ही। पाँचे छह मनई खाना बनावे के बा दुलहिन, पाँचे छह मनई बर्तन रहत है, आ इहे खाना बनावे के बा, ऐसे इतनी वहीं खेती बाड़ी में कौनो टहली ना आई ना। तब जब होए तब तक छुट्टी हो जाए बिट्टी के, तो काहे को का परेशान करत हो, पढ़े दिया। हाँ, हाँ, अपने अपने बिटिया तो सबका मोह रहत है, हम थोड़ा केहू बिटिया होई, हमरे थोड़ा ठंडी लागत है, हम थोड़ा थकी थी। अरे तो हम ही नाय कहत है अपने बिटिया का, हमार बिटिया टहल ना करे, करे उहो, पेपरवा हुए दिया, थोड़ा फुर्सत हो जाए तब कराए। अब तिनची पढ़े दिया, मेहनत करके नंबर नंबर बढ़िया आ जाए, तब शादी ब्याह करे में दिक्कत ही ना हुए, ना कहूँ अपने पैर पे खड़ी हो जाइए, पढ़ लेइए अच्छे से तब। तोहरी जाति कुल हुआ तो बा बूढ़ा, तू करबू अपने बिटियान वाली, हमार वाली कभो करबू ना, हमार थोड़ा सुने वाला बा केहू हियाँ। देखत है माई, जब हम पढ़े बैठी थी तब भौजी ऐसे आए के कहे लागा थी, "आई मारे रहा बिटिया, उनके बात पे ध्यान न दिया, तू मन लगाए के पढ़ा।" आई नहीं तो जब होए तब किताब खोल ले है, कॉपी खोल ले है, लैपटॉप खोल ले है, 24 घंटा वह कुटुर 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 खाली है, दिन भर इनका पढ़ाई लिखाई इनका कह दिया। पढ़े सोचत है ना कि पढ़ लिख के हम बहुत बड़का कलेक्टर बन जाब, मास्टराइन बन जाब, बाबुआइन बन जाब, तो बनाई थी इनका हम बाबुआइन, घबराए जिन। तू है ये ना है, बूढ़ा करबे काव करी है, बियाह शादी के हमरे जिम्मेदारी बा। ऐसन घरे इनका बियाह करबे, जौने पगले धुगले से, एकदम बकलवले से ना, कि इनका जिंदगी पढ़ाई के जौन घमंड बा ना, इनके सब चखना चूर हो जाए। बहुत इनका घमंड बा अपने पढ़ाई पे ना, इनका हम घमंड चूर किहे बिना मानब ना। तू पढ़ा बिटिया, अब खाना बनी जाए तो हम लोग खाना दे देब तुमका, खाई लिहू। जब तक पढ़ाई बाटे, पेपर ना हो जात बा, तब तक अच्छे से मन लगा के पढ़ा, फिर पेपर वेपर हो जाए तो टहल कराई लिया केहू साथे मिलके। तो हम पहिले वह कहा था माई, जैसे कहियो मौका मिले तो कराई लिया करबे, अब पेपर हो जाए तो फिर कराउब, लेकिन ये जिद्दे पड़ी गए हैं। चुपाई मारे रहा तू, मन लगा के पढ़ाई करा, उनका हम देख लेबे। यह देखा, का जानी कौन मेर सरसों बोए बाटे, एतनी दूरी में जामे ना आई ना। ई गझिन कई दिहे हैं, उखारे बिना सरसइये ना नीक होए। तिनची दूर दूर सरसों रहत है, तो बढ़िया ढेर के कौचा निकरत है, खूब ढेर के सरसों हुअत है। अब चली बीचे बीचे में के उखाड़ ली, तो उन्हें बढ़िया से हुए। ओ हे बूढ़ा हे, कोठरिया में तलवा के मारी सी? आहे का, का भवा? हमहिन तो मारे है तलवा। ओ बूढ़ा टूढ़ा, तुहे कुछ जनाई परत है कि नाय? ताला मार के तू हियाँ खेते में चली आए हरियरा उखारे। कौनो काम लागे हमें कुछ निकाले उकारे का, तो चली हम तुमका पन्नी पन्नी हियरी। ए दुलहिन, तू रहबे नाय किहू, चली गई रही वहरिया बनावत रही खाना वाना, तो वही के मारे हम बंद कर देन। हम कहन भाई हमें कौनो काम लगबे न करे, अब केहू कुछ निकारे सिकारे, वही मारे बंद कर दिहन। ये दुई कमरा आतर बगलिया हम बनावत रहन वसरवा बूढ़ा, इतनी देर में डकैती ना पड़ी जात है। कल्ले में चाबी दे दिहु बूढ़ा, अब आज के बाद अगर ताला मारियो घर में, तो हम तोहरे मुँहे में ताला मार देबे का, जान लिहू। अच्छा ठीक बा दुलहिन, गुस्सात काहे है? हम तो देखेन तू वहिरिया भिरान रही, यही के मारा बंद कइ दिहन है। और बाकी अपन ताला मुल्ला लेतू ना, अपन जौन जहाँ धरे उठाए के होए धरा उठावा, अपन बंद करा खोला, ओसे हमसे मतलब नाई ने। ए नहीं तो। अच्छा सुना दुलहिन, तोहरे ननदिया के ताईं एक ठो लड़िका देखे है, भैया हमार फोटो भेजे हैं। बहुत बढ़िया घर दुआर बाटे और लड़िका बहुत अच्छा बाटे, पढ़े लिखे बा, संस्कारी घर के बा और सरकारी नौकरी बाटे, और देखे में बहुत अच्छा बा। खेतो बारी पुरहर बाटे, यह जान लिया हमार बिटिया जाए त राज करे राज। हना लिया देखा फोटुआ यही माई बाटे, देखा तुहे पसंद बा? लावा देखी बूढ़ा। अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, लड़िका तो बड़ा सुंदर बा, बड़ा स्मार्ट बा, एकदम जैसे हीरो। अपने घरे खड़ा होइके फोटुआ खिंचाए बा का? घरौ तो एकदम बढ़िया वीआईपी बना बा, बड़ा नीक बाटे। अब बूढ़ा कहथिन खेतो बारी पुरहरे बा, एकरे माने बूढ़ा बहुत अच्छा घरे हेरे हैं बिटिया ताईं। लेकिन हमनी के घरे थोड़ा बियाहवा होए देवे इनके डैनिया के। जैसे अपने पढ़ाई घमंड करत है ना, वैसे इनका इतना दलिद्रे घरे बियाह कराओ कि जिंदगी में इनका झुझुआत बीते। का भा दुलहिन, पसंद बा लड़िकवा? ठीक ठाक देखात बा तुमका? ए, का ठीक ठाक बा बूढ़ा, यइसे लड़िका से बियाह करबू बच्ची के? अरे बिट्टी केतनी सुंदर है, स्मार्ट है, एकदम हीरोइन फेल बाटे उनके आगे। इतनी बढ़िया बिटिया, आ इनसे बियाह करबू, काहे लायक यहाँ, कत्थौ लायक है, नकुना तो यइसे फूला फूला बाटे, गाल तो कई कौन मेर कोहड़ा ऐसे बाटे। अब अखिया ना देखी अम्मा, अखिया जैसे भेड़ा हा। हाँ, तुहे नाई पसंद बा दुलहिन? बिल्कुल ना, यस लड़िका से हम बियाह करी ना अपने बिटिया का, तू का जानी कहाँ से इनका पसंद कइ लिहू। मारा अम्मा, कौनो हुआ इतनी गई गुजरी ना है बच्ची, यस मनई से बियाह करबू। ए दुलहिन, वही सब कहत है कि बियाहवा कइ दिया, अब बाकी ओकरे बाद सारी जिम्मेदारी हमार रहे, हम उनका लायक ही पढ़ाउब, पढ़ाई लिखाई के आगे बढ़ाउब। अब बिटिया हमार चाहबो करत भी आगे बढ़े का, तो सही तो बाय। देखा अम्मा, हमका लड़िका नाय पसंद बा तो नाय पसंद बाटे, जानियो, यसे बढ़िया घर हम देखे है इनकी ताईं, यसे बढ़िया घर देखे है। और नाही त का, जवन घर हेरे है अम्मा ना, कि वही घरे बिट्टी बियाह कर देबू, जिंदगी भर रानी बन के रही है, रानी। अच्छा तो ठीक बा दुलहिन, तो फोटो वोटियो मंगाए है, लावा देखी कैसे बा। अरे अम्मा, का करबू फोटो वोटो देख के, हम फोटो देखे है, एकदम परफेक्ट लड़का बा, बिट्टी लायक एकदम, जैसे जोड़ी भगवान बने के वही दोनों जने के भेजे ना है, ये जान लिया। अच्छा चला ठीक बा दुलहिन, फोटोइया नाई ना, तो कौनो बात ही नाई ना, लड़िकवा कहाँ क होए कहाँ का ना होए, चलो ओके घर दुआर देखे, वैसे लड़िकवा के देख ली, तो वही लागे अपन कइ दिया जाए बियाह। अब अम्मा लड़िका फड़का देखे जाबू, महतारी होई के जाबू लड़िका देखे? अरे हम कहत हई ना, लड़िका ठीक बा तो ठीक बाटे, एकदम बिट्टी लायक परफेक्ट बा। लेकिन तब दुलहिन आजकल के जमाना में बिना देखे सुने समझे बियाह उआह नाई करत केहू। ए, हमरे बात के विश्वास नाई ना तुमका बूढ़ा? नाई ना? विश्वास काहे नाई ना दुलहिन? मुला एक दाईं देख ली तब और सही रहा। हाँ, हाँ, वो तो हम जानते हैं ना। बिटिया बिटिया होतिन, पतोह पतोह होतिन। पतोह के बात कबो केहू माने बा कि तू ही मान लेबू बूढ़ा? पतोह तो बेकार होबइ करतिन, पतोह के बात केहू माने? हम जानते ही। आज या दुलहिन तू तो झूठे रोवे लागियो, ई बात ही नाई ना। जैसे जब देखे है, वो कहत है ठीक ठाक बा तो ठीक तो होबइ करे, लेकिन एक दाईं देख ली तो सही रहा। अच्छा तो ठीक बा बूढ़ा, जब नाई मानत है तो चला देख ही आवा। चला ठीक बा दुलहिन, अब हरा उखाड़े ही चला उठाए चला, और काट वाट के भैंसे के दे दिया खाए, और तैयार होई के चली देख ही आवा जाए। हंचा नाही तो देखवासी है, बिना देखे ना करिहे बिटिया के बियाह। देखा बूढ़ा, चाहे देखाबू केतना, करब हम वही से बियाह होइ जाए चाहे जवन। हाँ। बढ़िया लड़िका से बियाह ना करबे, हमरे इतनी रुपया ना है ना कि चल बा खाइए दान दहेज देब रुपया खर्चा करब। ऐसे बा पगला धुगला से करब तो पैसा न दिए पड़े, अपन दानो दहेज न दिए पड़े, सस्ते में निपट जाबे। और इनके घमंडवा टूट जाए इनके नानी के। ताव हम बताई, तब्बे त हमार तुलती ताय त मन तलत बा, तेउ हमका तुलतिया नाय दियत बा। ताऊदी, ए ताऊदी। यह मना तलत बा ना, यह प्यालवा धई के तातई लागी। एकदम दिभिया एकदम थतपता दिव्या तई थुलतिया थाई बिना। ताव तली, कहाँ पाई थुलती? तलत है यह मतिया ही तात लिया बाई। तम थे तम थोला थे तो थोल थल थानती त मिलबाई तले, दिभिया ता। अबहीं त तीन ती थान त भाई हमाल दिभिया। अभी मजा आ रहा है, बहुत मजा आ रहा है। अरे देवर जी, ई का करत है? ई भुइयां में काहे के लोटात है? अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, यही ठंडिया में कच्छा पहिर के बैठा है, लाग जाए ठंडी ना त बटोरी जाबा। अरे भौजी, बहुत मजा आवत बिया, खूब मजा आवत बिया भौजी। ए मोरी माई हो माई, का बताई, यनका त एकदम दसा दिन पर दिन खराब होतइ जाति बाटइ। चली गई बूढ़ा अपना हमरे जीव के आफत कई के। हे देवर जी, ई का आपन दसा तू बनाए अहा? उठा, चल के नहाई धोई लिया, तिनची मेकअप वेकअप कइ लिया। आज तोहार देखुआरा आवत है, तोहार बियाह होए। का कहिउ भौजी, हमार बियाह होए? हाँ देवर जी, हाँ, तोहार बियाह होए। आ यइसे तू बना रहबा त के तुमसे बियाहवा करे? हाँ? अरे तिनची मनई होई जा, चला नहाई धोई लिया, नवा नवा कपड़ा पहिन लिया, काजर वाजर लगाई लिया, तब न होए बियाहवा। सही कहत हऊ भौजी, नवा नवा कपड़ा पहिन लिया, काजर वाजर लगाई लिया, तब हमार बियाहवा होई जाए। नाही तो का, नाही तो ऐसे लोटे पोटे रहबा त के तुमसे बियाह करे? ठीक बा भौजी, हम जात हई यही लादे, नहाई लियबै, धोई लियबै, पाउडर लगाई लियब, काजर लगाई लियब, लिपस्टिकियो दे दिउ भौजी, लिपस्टिकियो लगाई लियबै। नहाय आवा, आवा हमनी के तुम्हें सजाए बजाए दे। का बताई, इनसे तो हम परेशान होइ जात हई। एकदम दिन का दिन इनके हालत खराब होते जात बा। बस खाली चार थरिया खाए जानत है, बाकी इनके कौनो चीज के सुधि नाई रहत है। ना कपड़ा पहिरे के ढंग, ना कुछ का। कैसे इनके पार होए, कुछ समझे में ना आवे। तैयार होइ गई अम्मा, आवा चला। जब नाई मानत है तो चला देखाई लाई लड़िकवा, कम से कम तुहें संतोख तो होइ जाए, नाई कहबू कि हमरे बिटिया के लइ जाए कहीं कहाँ बोर दिहिन। अरे तो दुलहिन, आजकाल के जमाना मा बिना लड़की लड़िका देखे केहू बियाह नाई करत बाटे। जुग जमाना बदल गवा बा, वही के मारा कहत है, और कौनो जरूरी नाई रहा। तो चला, जब तैयार हो तो चला बूढ़ा, चला देखाई लाई, बताई दे है, सब तैयारी किहे हैं। ए अम्मा, कहाँ जात है? का करबू, तुहे जानब जरूरी बाटे? जात है तोहरी ताई लड़िका देखे। हमरी ताई लड़िका देखे? का रे माई, बियाहवा हमें करे के बा, और लड़िकवा तई देखे जात है? माई, हम अपने आँखी से लड़िका देखब तबे बियाह करब, ना हम बियाह करब ना, पहिले बताई देत है। ए हमरी मैया हो मैया रे मोरे बापा, ई मनबढ़ बिटिया का गुण देखा। कहवा अम्मा, अब्बे चलिहे हुआँ लड़िका देखे, अब्बे गाँव देश टोला मोहल्ला के मनई सब काव कहिहे, हुआँ देखा फलानी जाती है अपनी ताई दुल्हा देखे। कहूँ जाए नहीं ना, तू ही घरे रह, जात है हमहू तोहार भौजी देखे आउब, लड़का पसंद आ जाए तो ही बियाह कइ देब। नाही माई, आजकल के जमाना दूसर बाटे, जब तक हम लड़का अपनी आँखी देखब ना तब तक हम बियाह करब ना, बताई देत है। तू चलब लड़िका देखे, हाँ। रे माई, ना मानबू त चला, चला देखा, देख लिहू तबे करू, चला। हाँ अम्मा, नाई मानत है त चले, चले देख लिए। ई त ना होए कि हमार बिना देखाए कइ दिन चाहे जैसे। चला नानी, चला, खड़ी का हो, चला। मोरी माई हो, बकलुआ लड़का से बियाह करावत है तुतुलाहे से। अउ मेहनत करे है, ओकरे भौजैया से बताए है कि कह दू बोले वोले ना, लेकिन नंदिया हमार पढ़ी लिखी बा, समझदार बाटे। अगर कहूँ जान ही गए कि ऐसन बाटे, तब तो बियाहवा ही न करे, सब हमार पलानवा चौपट होइ जाए। काम करी, एकर लइके जाबे न करी, ना काम गड़बड़ाइन जाए। अब का होइगा रे दुलहिनिया, काहे लौटि आए? कहत हई अम्मा, अगर लड़कवा पसंद आइ जाए, तो बिहान का वही घरा दुलहिन बन के जइहें, तो कौनो जरूरी बा इनका हुआँ जाए का? सब काव कहिहें हुआँ के मने कहिहें, ये देखा, दुलहिनिया पड़ी ताए खुदे लड़का देखा आए बा। अरे कहत तो हई हमहू, लेकिन समझाए मानती है नानी, ना मानती है तो लइ चला। जइहें जब जइहें दुलहिन बन के। मानब ना, हम अपने आँखी लड़का देखब तबे बियाह करब, ना बियाह न करब। हाँ ठीक बा, चला, चला देख लिए, है नहीं तब। देखा हे देवर जी, तुहैं देखै तोहार बूढ़ा आए हैं, तोहार सरहा जी आए हैं, और उहो लड़की आए बा जौने से तोहार बियाहवा होए, तो कुछ गड़बड़ सड़बड़ ना किहा, जैसे जैसे कहे है वैसे वैसे कर्या, चुपाई मार के बोले बैठा रहा, और कुछ बोल्या ना तू। लेकिन भौजी, अदल तुथु तुथिहैं, तब तैथे बताउब। सुना देवर जी, कुछ पूछिहैं तो इशारा में बताया, जैसे पूछिहैं कि कई भाई हया, तो तीन अंगुरी दिखाई दिहा, पूछिहैं कौथी पढ़े हा, तो जौथी पढ़े है तो अंगुरी वका दिखाई दिहा, इशारा में बात किहा, मुँह बिल्कुल खोल्या ना, नाहीं तो जान लिया जिंदगी में रड़ुए रह जाबा, बियाह होए ना तोहरे का, जान लिहा। मेहनत कई के रिश्ता हेरे है, ये बहुत अच्छे से सेट करे है। अगर भगवान के दुआ से अच्छे से पास होइ गया ना, तब किन तोहर फरवरी ले बियाह कराई देबै। फुलैले भौजी, फरवरिया में हमार बियाह तलाई देबी, तब तो बड़ी मजा आए भौजी। हाँ, मजा आउबे करे, लेकिन जब सोझे रहबा तबे बियाहवा होए। बोले ना कुछ, नहीं उतापात मचाई दे, भागी जाए सब। ले नाई भौजी, उतापात ना मचाउब, लेकिन ये भौजी, अपने बलतिया हमहू नाचब आए, दीदवा पे। हे भगवान, अरे पहिले बियाहवा तय होए दिया, तब नाचा बाद में। लागत बा तू सब गोड़ गोबर कई दिया बा, इतनी मेहनत से कुल तैयारी किहे है। कहो हे बहिनी, लावा लड़िकवा देखावा भाई, हमरे सबका जाए के बा, लेट होत बा, ठंडी के दिन हुए, जड़ाई लागे नाही त। हाँ, हाँ बहिनी, लड़िकवा तो ये खड़े बाटे। कहत ही रहन बहिनी, वतनी दूर से आवत ही सब जनी, पहिले चली कुछ चाय नाश्ता बनाई दी, कुछ खाए पी लिया जा, तब वही लागे देखा देखाई हुए। ए बहिनी, तू लड़िकवा देखावा, नाश्ता पानी हुआ जावा करे। त बहिनी देखे नहीं हुए, अपन जौन कुछ पूछे उछे क होए, अपन पूछ ताछ लिया जा। हे बिट्टी, देखा, ये नहीं हुए पसंद है कि नाहीं? ए अम्मा, देख लिया तू, अपन जौन पूछे उछे क होए पूछ लिया, नाहीं बाद में ना कहू कि पतोहिया हमार लइ जाके हमरे बिटिया ढकेल दिहिस। लड़िकवा त देखम ठीक ही ठाक बाटे। का रे बिट्टी, तनिका नीक बा कि नाहीं? हाँ, देखे देखम त ठीक ही लागत है। ले हे भौजी, हमार मेहररुआ कवन होए? हे देवर जी, तू तो मरबा, सब सत्यानाश कइ देबा। तुमसे कहत हई मुँह ना खोला, चुपाई मारे बैठा रह, बोला ना। बस भौजी, ले, मुँह बंद कइली हम। ए अम्मा, शादी बियाह एक दिन का ना, जनम जनम के बंधन होत है, जानियो। और कुछ पूछे उछे के होए तो पूछ लिया। ये कई भाई बहिन हया? ए, ए। ए, ए। ओहो बहिनी, लड़िकवा का कहत बाटे, समझ में हमरे आवत। अम्मा, तू समझ ही नाहीं पायू का? कहत है तीन भाई है। ए माई, हम ना करब एसे बियाह, ई गूंग बाटे, हूँ हूँ करत बा। अरे नाही बहिनी, गूंग नाहीं है, बहुत सीधा है बहिनी, ज्यादा बोलते बोलते नाहीं। ए बहिनी, पढ़े लिखे है कि खाली ऐसे गोबर गाड़िया सा है? ए बहिनी, पढ़े है, पूछ लिया, कौथी पढ़े है, कौथी पढ़े है भैया, बताई दिया। ए, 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 ए। ए माई, ये पक्का गूंगा है, हम इनसे बियाह करब और अपना पहिले बताई देत ही, हाँ। चला हियाँ से। बताई लागत बा मामला में गड़बड़ होइ जाए का? इनसे कहे रहे नहीं फोने में कि बहिनी लड़िका के बोले दिहु ना। नाही बहिनी, गूंग नाहीं है हमार देवर जी, बोलत है। जानत हऊ बहिनी, ये बहुत समझदार है और इशारा में ज्यादातर बात करत है। ई ऊ, ऊ, ऊ का बाटे? सही से ना बताए पावत है, हम एतना पढ़े है, एतना नहीं। और का बहिनी, हम तो जानी ना पाएन केतना बतावत है, कई पढ़े हैं, कई ना। 15 अंगुरी देखावत है, 15 कौन पढ़ाई होत है? हे अम्मा, तब तू जानी ना पाऊ। एक दाईं 15 देखाइन, ओकरे बाद पाँच निकाल दिहिन, कुल केतना भवा? मने 10वें पास है का? हाँ, वही पकड़ी सही, 10वें पास है। भाई माई, हम बियाह हुआ करब नयन से, नहीं पढ़े हैं ढेर के ज्यादा और नहीं बोले चाली पावत है। ले हे भौजी, हमले बहुत तेज थे अमल लागी बात है, तम तो ये हवाई दिया। रे बप्पा, रे बप्पा, हे माई, तो नसियड़ी बाटे, हम ना करबा नसियड़ी फसियड़ी से बियाह। देखत हऊ तमाकू मांगत है। ओ ही रे मरी मैया, अरे बहिनी, तमाकू वमाकू नाहीं खाते, वैसे तोहरे सबके समनवा खाली कहत है। नहीं, नहीं, तू हमसे झूठ ना बोला, एक तो तुतुलात है, और दूसरे पढ़े ना आए हैं, और तीसरे तमाकू खात है, दरुइया पियत है, हम ना करब बियाह हुआ। माई, चुपाई मार के उठ और चल भाग चल घरे, हम इनसे बियाह करब ना। चाहे जिंदगी में कुंवारी रह जाब, लेकिन हम बियाह करब ना इनसे। माई नाही तो कहत तो ऐसे हैं जैसे कमाए के धरे हैं, इनका बहुत नीक घरे बियाह कइ दी। ए अम्मा हे, तंची एहरिया आवा तो बताई। आवा दुलहिन। हो हे अम्मा, इतना सुंदर मुंदर, इतना अच्छा लड़िका देखाए ही, तोहरे मने ना आई ना का? लड़िकवा तो देखम सुंदर हइये बाटे दुलहिन, लेकिन तुतलात बाटे जवन। देखती हयू, तमाकू मांगत बाटे। अब ऐसे कैसे बियाह कइ दी बिटिया का अपने से? ए बूढ़ा, बिटिया का अपने समझाई दिया। और जौन लड़िका देखावत है, चुपाई मार के बियाह कइ लिए, नहीं हम कौनो चीज के जिम्मेदार हुअब ना, कहि दिया था। हाँ, फिर अपन माई बिटिया हेरियो और जा करियो बियाह। दिए बना एक्कौ चमन्नी, जानी कि नाय? ए माई, चला हियाँ से, बैठा ना, बताई दिया था, हम बियाह करब ओरब ना इनसे। आही बिटिया, का भवा बाटे, लड़िका अच्छा बाटे, कइ लिया बियाह, जानियो। हम ना करब बियाह इनसे, बताई दिया थे, तुतुलहा, तुतुलहा है, और तमाकू मांगत है, नसेड़िया भंगड़े से हम बियाह करब ना, बताई दिया थे माई, हाँ। बिटिया, देखत हऊ, तोहर बाबू ना आए हैं, उन्हीं तोहरे भैया भौजी कुल करे के बाटे। अब भाई ना यही सब करिहे, छोड़ दइहे तो कैसे हम तोहार बियाह कर पाऊ? अपना मजबूरी कुछ समझा बिटिया, कइ लिया, नीके बेकारे, जौन होइ जात बा होइ जाए, नहीं हम तोहार बियाह न कइ पाऊ। अच्छा ठीक बा माई, जब तोहरे सबका मंजूर बाटे, पसंद है तो कइ दिया, जौन तोहरे सबका खुशी वही हमारो खुशी। हाँ, अब बढ़िया बा, बहुत दिन का अपने पढ़ाई घमंड रहा ना, अब कइ दिया थे तुतलाहे से, पगलेठवा से बियाह। अब जइहैं तब पता चले, पगलेठवा वहीं इनका कोचे, कमाई धमाई है ही ना, तब देखित कैसे रहत ही, तब पता चले। अरे अम्मा, अब तो बेटी मान गई ना, अब का रोवती है, अब चला बियाह के तैयारी करा। हाँ, हाँ बहिनी, काहे ना, अब जल्दी बारात लेके आउब तोहरे दुआरे। नी रिश्ता पक्का बा ना? हाँ बहिनी, टेंशन ना लिया, रिश्ता पक्का बाटे। अब जतने जल्दी बारात लेके आई जा, वतने सही बा। हमा का बा बहिनी, इहे खरमसवा बीते दिया, अब खरमसवा के दूसरे तीसरे दिन बारात लेके आई जाब, अपन विदा विदाई कराई दियो। ठीक बा बहिनी, खरमासे बाद तैयारी किहे रहब, लेके आउब बारात। चला अम्मा, अब तो पक्की पोढ़ी होई गए, अब चला तैयारी करा बियाहे के। अले भौजी, अब हमार बियाहवा फिट होई गवा। अब जल्दी जल्दी त हमरी ताईं सूट बूट खरीद दे, अब बढ़िया दूल्हा बन के हम बराती दाई ढोल बाइत के। आ ये भौजी, डीजे जरूर बुत दई दे, वही डीजे बजावत बजावत नाचत नाचत दाबे, धुम तुकु, धुम तुकु, धुम तुकु। अरे हमरे ऐसा रहा कि तोहार पगलेठे के बियाह कराई दिया था, नहीं तो ऐसे जिंदगी में रड़ुए रहत्या। आ ज्यादा उछारा ना, बराती चलबे लइके, शांति से बैठा रहा। हाँ, नाहीं तो दुलहिनियो तोहार ना आए। ठीक बा भौजी, दैथे ताबू ऐथे हम बैठा लग तू पाई माल के, तू हमार दुलहिनिया लाए दिहू बात है। हाँ, हाँ, तू चिंता ना करा, बियाह कइके तोहार दुलहिन ले अउबे, बस 15 दिन के अंदर। तो बताई बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ चला गए और हमरे कपारे पे इनका पगलेट बैठाए के गए। सोचत हई बहिनी, कौनो खान बियाहवा कराए दी, नीके बेकारे। आए जात, अपन इनका सम्हारत, बनावत, खवावत, जौन चार चार थरिया खात है, अपन यही झेलत पगलेटऊ का। अब इनका झेलत झेलत हम गएन कचाए। ए भौजी, देखा सुंदर लागत है कि नाय? हाँ देवर जी, बहुत सुंदर लागत है, एकदम हीरो लागत है, हीरो। चला, शांति से बैठा रहा, कुछ बोला ना। कौनो खान बियाह होइ जाए, दुलहिनिया आइ जाए, तब अपन जैसे मन कहे तैसे रहा। बा भौजी, दैथे दैथे तू ताहबू, वैथे वैथे हम तालबे। हाँ, तू बोलब ना। खाली हमार बियाहवा तलाए दिया, लाल लाल दुलहिन लाए दिया भौजी, बात है। आवा देवर जी, चला, आवा, देखा डीजे बाजत बा, चला बाराती लइके। लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं। ना बैंड बाजा, ना हाथी घोड़ा, ना बैंड बाजा, ना हाथी घोड़ा, खुशियों की सौगात लेके, लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं, लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं। अरे मोर रनिया, बचपन में से पाली पोस के बड़ी कियन, आज हमका छोड़ के चली जाती बाटी रे मोरी रनिया। अरे मोरी माई, अब केका बिटियावा बिटियावा कहि के बोलाउब रे मोरी माई। अरे अम्मा, लेट होत बाटे, ठंडी का दिन हुए, विदा करा, जाए अपने घरे दुआरे, मनावा भगवान से सुख से रहें। का रोवत बिलखत यहाँ झूठ है। अम्मा, लेट ना करा, विदा करा अब। अब फिर अइहैं, अपन चली अइहैं, घूम टहल जावा करिहैं, हाल चाल लइ लिया करी फोने में, वीडियो कॉल आजकल चला बा, वीडियो कॉल में बतलाई लिया कियो। अरे मोरी बिटिया, करेजवा प पाथर धई के तू का पठवती बाटी रे मोरी रनिया। देवर जी, चला तू गाड़िया में बैठा, हम दुलहिनिया के लइके आवत है। बहिनी, जात है अपने ससुरारी में, बढ़िया से रहियो, सबेरे उठी जावा कियो, अपने दोनों जेठानिन के बात मानियो, अच्छे से अपन घर दुआर संभारियो, अपने पति के सेवा करियो, बनाइयो, खवाइयो, उनके कपड़ा लत्ता धोइयो, सब बात मानियो, अच्छे से रहियो बिटिया। ए अम्मा, तू रहाई दिया, हम समझावत हई। यही ठंडी में सबेरे उठे कौनो जरूरी नाई ना, 9-10 बजे उठियो, ठीक बाटे बिट्टी? सुना बिट्टी, अगर जेठान कुछ बोले तो यक्को बात बर्दाश्त किहियो ना, भलुक पकड़ के झोंटा लटक जायु। सुनत है हमार बतिया कि नाय? हाँ भौजी, सुनत है। ए भौजी, हम जात हई, हमरे माई के ख्याल रखियो। अरे बिट्टी, तू तो ऐसा कहती है जैसे तू ही अपने माई ख्याल रखती रही हो, हमन कुछ करते धरते नाय रहन। तू जा, हम माई देखभाल कर लेबै। अपन मनसेधू सम्हारा, अपन घर सम्हारा। चला दुलहिन चला, चला अब नैहरे का मोह माया छोड़ा, अब ससुरार अपन घर बसावा। अरे हमार बिटिया। टाटा, बाय बाय ननद रानी, टाटा। अरे हमार बहिनी। नानी नहीं तो गई, जाए अपन है पगलेटवा साथे रहे, छुट्टी पाएन हम। कहो, ई बतावा, तू सबेरे के निकरा हुआ, अब अबहीं संझा के लौटा तहा, ये ऐसे कहाँ दिन तू घूमत रहत है? कहूँ नाय मालकिन, गए हन थियाली तलावे। और तब क्या, वहीं डहलिया में टहलत रहन है, वहीं तालाब में मछली पकड़त रहन है। और तब तलबई तली, यह तब हम तली थी। होते दान थाई मालकिन, वहीं बाबा बैठा रहा थे, नहीं तो बड़की अम्मा रहा थी, वहीं थुलती उलती मानते थाई ली थी। देखा जी, सुरती उरती ना खा करा, ई सेहत के लिए बहुत हानिकारक होत है, ऐसे तबीयत खराब होइ जात है। फुले मालकिन, तबीयत खराब होइ जात है। हाँ, ई सब नाय खाए के चाही। ठीक बा मालकिन, जब तू चाहत हऊ ना, तो हम थुलती ना खाबे। और सुना, तू ऐसे दिन भर घूमबा टहरबा, कुछ काम धाम करबे न करबा, तो कैसे गुजारा होए? आज का अपने दोनों जने हई, खान का दू ठो लड़िका बच्चा होइहैं, जब कमाबा धमाबा ना, तो लड़िकन का पालन पोषण कैसे करबा, उनका पढ़ौबा लिखौबा कैसे? तब ताव तली मालकिन, ताव हमें तलक ताही। देखा मालिक, अब हमार तोहार बियाह होइ गए बा, और अब हमार जिम्मेदारी बा हम घर संभारी, और तोहार जिम्मेदारी बा दुइ पैसा बहरे से कमा के लेके आवा, तबे गुजर बसर बाय। तब मालकिन, हमले तो कुछु तलायु ना आवत, हम ताम वाम कुछु दानबाई ना तलित, तो हम का तलबाई? सुना, हमार बड़का जीजा बम्बई में रहा थे, और बहुत बढ़िया फैक्ट्री चलावत है। उन्हीं के साथे हम तुम्हें पठाई देबै, वहीं जाया, वहीं काम करे, उन्हीं के साथे रहा, बढ़िया खाना पीना रहना सब कुछ तुम्हें व्यवस्था दइ देइहैं। ढेरे निकरबा, दो पैसा कमाबा, चार मनई के बीच में रहबा, तो तोहरो दिमाग खुले। अच्छा ठीक बा मलकिन, जैथे जैथे तू तहबू, वैथे वैथे हम तालबै। चला ठीक बाटे, और तमाकू वमाकू सुरती उरती केहू दे तबो न खाया। हाँ। ना खाबै मलकिन, जब तू तहि दिहू तो हम तुरता ना खाबै। अच्छा ठीक बा, चला खाना वाना खाइ लिया और चला आराम करा, बिहान अपन जीजा का अपने कहि देब चला अइहैं, तुमका ले आई जइहैं। ठीक बा, चला। हमार मलकिनिया हमसे कहत रही ही कि नथा वथा ना तला। हाँ, हमार मलकिनिया सही कहत रही ही, अगर हम दुइ पैसा ना कमाबै तो अपने मलकिनिया ताईं लाली लिपस्टिक, नई नई थाली वाली कहाँ से खरीद के दे पाउब? अब हम जाब कमाए, अपने मलकिन ताईं ढेर के रुपया कमाए के लेके आउब, अपने मलकिन ताईं नीक नीक थाली लेके आउब। नंदिया के बियाहवा भए 2 साल तो होई गवा बहिनी। चली देखी यार नंदिया के हियाँ तिनची हाल चाल ले आई। देखी पगलेटवा कैसे राखे बाटे नंदिया के हमरे। पगलेटवा पगलेट है ये बा, का जानी कमाए खवावत बा कि भूखन मार डरावत बा कि खुमचत बाटे। हमें लागत बहिनी मार पीट के तू हाथ गोड़ तोड़ डराए होए। पगलेट है ये बा बहिनी, दिमाग कामे नाई करत, कुछ भी कह सकत है। बहुत उनका अपने पढ़ाई पे घमंड रहा है। अब तो बहिनी घमंडवा चूरे होइगा होए। चलत है बहिनी, आज पता लगाए के आउब। अरे मोरी माई हो, मड़ैया का होइगे हमरे नंदिया के? हो हे भैया, तू यही गाँव क हुआ कि कौनो दूसरे गाँव से आए है? ए बहिन जी, कमवा बतावा, तुमका कमवा का बा? हम चाहे जौने गाँव क होई। बात है भैया, 2 साल पहिले ही एक ठो मड़ई रही टुटही टुटही, मड़ैया कहाँ गए? मड़ई? मड़ई वड़ई हम ना जानित। देखा, अरे मोरी मैया, हमें लागत बहिनी पगलेटवा मड़ई वड़ई कुल बेच बाँच के कहूँ भाग गवा, या नहु माई का मार पीट के कहूँ भगाई दिहिस। बहुत अपने पढ़ाई घमंड करत रही, पता नहीं कहाँ जाए के बहुत बिलाती हैं। अच्छा हे भैया, ई बतावा, ये घर में केहू रहत वहत है कि नाय? की जान भैया, उहे खरीदे हुए मड़ैया, तो की जान उनसे पूछी तो पता चले। हम मड़ई वड़ई के बारे में नाय जानित। ई कहा अपन मालकिन का बलाई दी, उन्हीं से पूछ लिया, की जान वह जानत हुए। हाँ भैया, हाँ, उन्हीं बलाई दिया तो हम पूछ ली, फिर चली जाई। तिनची जेरा संतोष कैली बहिनी, निधरक होई जाई। बाकी हमका पूरा विश्वास बाटे, उ पगलेटवा घर जर जमीन बेच के आ कहूँ बहि बिलाई गवा, आ या नहु माई कहूँ बहि बिलाई गई। हाँ मैडम, ये नहीं हुआ, पूछत रही ना आपका। हाँ अभी। अरे बिट्टी तू? अच्छा, हमारी जान तू यही घर में नौकरी वोकरी करत हू का बिट्टी? नौकरी? अरे भाभी, ई तो हमरे घरा हुए। का कहू बिट्टी? तोहार घर हुए? का मजाक करत हयू? हो बिट्टी, तू तो एकदम बदली गयू, तोका तो हम चीन्हिन नाय पाएन। नाही भाभी, घरा हमरे हुए, विश्वास करा। कहो बिट्टी, अबहीं दुइये साल भवा तोहरे बियाहे का। 2 साल पहिले जब आए रहू बियाह के, जब देखे आए रहन, त यही मड़ई सड़ई रही ही। और एतना जल्दी एतना बड़ मनई कैसे होई गयू? कहाँ गए मुए पगलेटहऊ हकलाहऊ जौन रहे? अरे भौजी, वो पगलेटहऊ पगलेटहऊ नाई रहि गए, मैं चार चार कंपनी के मालिक है मौके पर। अरे मोरी मैया हो, चार पांच कंपनी का मालिक? हाँ भौजी, आ जानत हयू, जब हुआं से आयन है, ओकरे 2-3 महीना के बाद में हमार सरकारी नौकरी लाग गए है स्कूल में। हम स्कूल में मास्टराइन है, पढ़ाइत ही। अरे मोरी मैया हो मैया, तू भौजी हमका पढ़े ताईं हरदम बोला करती रहू ना, कहत रहू पढ़ी लिखी के का करबू, का मास्टराइन बनबू, कलेक्टराइन बनबू। देखा भौजी, हम मास्टराइन बनी गयन। सुना मलकिन, हम जात हई पार्टी में, अब हमार इंतजार ना करियो, खाना वाना खाए के आराम करियो, हम आ जाब टाइम पे। हाँ तो जा, लेकिन देखा हमार भाभी आही, पहले इनसे मिल लिया। अरे भाभी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे बहिनी, ये वनही पगलेटहऊ हुए? हाँ भौजी, वनही हुए, जेसे हमार बियाह कराए रही हो। अरे मोरी मैया, तो कहो बहिनी, ये तो एकदम सही होई गए, बढ़िया से बोलत है, बढ़िया से देखे ओखे में एकदम बदल गए बहिनी, जैसे ये तो वही हुअबइ ना करे। ए भौजी, ये जवन हकलात रहे, तुतलात रहे, इनके जन्मजात बीमारी नाई रही। ये जब इनके अम्मा खत्म भई ही न, तो वही टेंशन में इनके ऐसे दिमागी हालत खराब होई गई रही। फिर हम अपने जीजा के लगे इनका पठाई दिहन, वहीं अपन काम वाम लगवाई दिहन, वहीं कमाए लागे। और अम्मा, भौजी जानियो, ये एकदम सही होई गए। ए मोरी माई हो, हम तो सोचे रहन पगलेटवा से बियाह कइ दिहन, इनका पढ़ाई लिखाई केतना घमंड बाटे, सब चूर चूर होई जाए। तौन बहिनी हो देखा, एतना बड़ मनई होई गइन, अब पगलेटवा ठीक आएगा। एकरे जिंदगी में सुख लिखा रहत है भौजी, उ मिलके रहत है, चाहे केतनो मनई गरीबे घरे रहे, चाहे जेतना खराब मनई साथे रहे।